खानवा तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए लेउतू, परसी दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेइहैं तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस, जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा, तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे, तो खुशी हुअत है कि नाय हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिहा ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछतू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाय बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाय न अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाय ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सेती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा हमा, आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा, जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमसतिन नाई ना अम्मा, हुमसतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमसतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधवा धरा, कंधवा पे, कंधवा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखा थई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत है, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का? हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं त जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमा, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया मा, पियत हो तो लाग दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी मा। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन लगा हो? अरे भैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भैया लोटा था। अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन?